का तई बूढ़ा? का हुआ? तई के हम आपन बियाहवा कैली का? ए, दहिजरा के नात, यही बेटा मैं भाई ना, ना, जा भाई ना। ये जान ल्या, अदियौरे पऊ आई जाए। हाँ। और मऊ आई जाए। हाँ। हो जाए फैसला। बिल्कुल हो जाए फैसला। हाँ। उठ है फैसला, आधे पाप आई जाए, आधे पुन आई जाए। अच्छा, ये बतावा हमका अगुआ, ये बतावा हमका, पहले लाठी चले कि पहले फैसला होए हो? लाठी और फैसला नहीं, पहले ये जान ले कि का जनी कहाँ दरिदराई मिल गया। ये जान ले संजय, ये जान ले कैसे खोचा होते चारों भाई निकला। ये मन कहता कि एक आध दिन फूंक दे बरिन जाए। हाँ, यो जान ले, ये तो वैसे दिमाग खराब, कल संजय ना खाना खाए। जा। हे भगवान, का जनी का करेन हमरे साथे। 5-6 साल होइ गवा, भगवान दिहेन नहीं, उनहू नहीं आवत हैं कइयो साल से। अब हुमा हमार कौन दोष है? सब जने कहत रहत हैं। का तई अबहीं सबेर बा का? नाही बाबू, कब्बे भवा। हाँ, तो कब्बे भवा, तो कब्बे का हटा लेक चाही। हाँ, हटाए लेन। और वो सबेरे हमका देखावा जिन करा करा आपन मुँह, जान ले, नहीं तो जान ले हमका खाना पीना ना मिलता है। काहे बाबू, बनाए तो वही खानवा। बनाया तो आपन का, हमका ना जरूरत। अच्छा जा यहाँ से जा, हम तोसे नहीं बात करे चाहते। ये जान ले कि कुछ कहत ना बनते। बूढ़ा, ए बूढ़ा, कहाँ गऊ? ये जान ले कि हमरे घरे के मनई जैट यहाँ तय रकम के यहाँ। कतौ ओमू ओय मन कत यहाँ, कतौ ओमू ओय मन कत। ये मन कहत कि हमार ये मन कहत कि घर दुआर वो बेच के चला जाए, कतौ सधुआना ले ली बस, और कुछ ना था। ये जान ल्या, बुढ़ऊ हमार हरदम चिल्लात ही रहत हन, न जानी कमन पतोह लाए यहाँ, न लड़किया होए, न बच्चा होए। हमार जिंदगी त अइसन बेकार है। का बुढ़ऊ चिल्लात रहत है हरदम? का तई? का करी, हमरे तो कुछ समझे में ना आवता, का कहत ये तू? तू ये जान ले बुढ़ऊ, मारे त ऐसे नाश कई डाया, कमन पतोह हेर के लइके आया, मूड़े बांध देहे यहाँ। नाई समझे में आवत बा, लड़िका बच्चो करे कब होत, हाँ। इहे मना कहत बा, अपने बेटवा के लई चल के दूसर बियाह कई दी, पतोह आवे कम से कम नाती पोता खेलावे के मिले, समझे में नाई आवत, तू काव करत रहा हा। ये जान ल्या, ई का करी, ये जान ले, जब जब मुँह देख लेत ही, कतो जात ही, कौनो काम ना होता, ये जान ले बूढ़ा, सब तोरे सिरे जाई और क्यों सिरे न जाई, ये जान लू। जा बुढ़ऊ, ये छठियाए छठियाए मारा नाश ही करे, गाँव देश देखत है सब, काव कहत होई, न लड़किया न बच्चा, केकर दे धन दौलत। हाँ, धन दौलत का, अब तू, हमार त ये मन कहत बूढ़ा, हम घर छोड़त ही, तू हम सोचत ही देख लिया दूसरा। भगवती गाड़ू नहीं त ये बुढ़ापी में बचबा का अब? बस बूढ़ा, बस आवाज ना निकले तो ये जान ले सब तोरे जाती होता और कुछ ना कहबे। अगर तोका ये रहन है, बियाह शादी में कहे भैया के बोलवावा, आय? भैया के बोलवाई ले, ओकरे बाद जौन हटे चल के, का तो दूसर बियाह कइ दी, नहीं अगुआ के बोलावा, जौन होई तौन दे। आए तो एकदम मतलब होई गया बैल लइका, तू ये तो कहत रहे इतना दिन से, ओकरे होए हवाए ना, नाती पोता रच्चे खेलावे के मिल जाए, नात बात बलाई ली, हमहू कुछ खियाए पियाए दी, लेकिन तोहार बस चले तो कुछ न मिले बुढ़ऊ, कुछ न मिले। ये जान ले, जात ही जौन मना कहे करे। अरे राम। अरे, अरे भाई रे, ना काम करत करी है ये। देखा था गुजुर गुजुर बैठ के तू। अब का देखी, का देखी, ई बतावा। हमहू या बूढ़ा नहीं देख लिया। उठावा पकड़ के, नहीं तो हाथ जान ले, तहार ना हम इज्जत। अरे वो जाए के, ये जान ले कि जितना हम कवा दे बूढ़ा ना, क्यों बेटवा जिंदगी में ना कवा पाए तोका। मर जाता तबे तो गिर गिर पड़त ही, जबान सूधे ना आए समरत बा। का तई? कहाँ गई बिट्टी? कहूँ ओए बिट्टी, बिट्टी के रखावत बैठी, देखत है नजर काम ही ना आए करत बा, कहाँ से देखा बिट्टी का? ई कहत रहे हम, अब भाई जोने भारत बटोरत यहाँ, कैसे हमरे खटिया के इर्द गिर्द न देखा, ये जान ले। ए, तो तू हिन कुतुर कुतुर मुँह न लइके लगाए रहत है। हमका अगर इतना ही पता होत तो तोहका दूर रखित बुढ़ऊ। ये जान ले कि हमार इतना दिमाग खराब होता है, कुछ काहे के बात नहीं ना। अच्छा, काती बूढ़ा हो, तू ही चाहे राम पहले अगुआ किया जाइत बताई। जाऊ लाए है ये यार। उनका कह दी दूसर, नहीं तो हमार ये मन का बूढ़ा हम आपन बियाहवा कैली का। ए, दहिजरा के नात, यही बचा मैं भाई ना, ना, जा भाई ना। ये जान ले बूढ़ा कि बस उमर समय निकल गया, नाहीं तो जान ले तोका ना रखी, तो हमहूँ दूसर बियाह के हम जाती है। ठीक है, का बताई दी, हमार अब दिमाग नाहीं काम करत बा। ए बुढ़ापे में कहाँ जाई? पतोह मिली भैया, वैसे नहीं मिली, न लड़िका न बच्चा। बुढ़ौना त हमका ए बुढ़ापे में छोड़ देत बा। चली काम बूत देखी जौन बुढ़ापे में होई बा। अरे माई रे, आई रे वो। अरे मोरे माँ। का बा माई? अरे बिटिया, तू तो हमका और गिराई देती है। तू कहाँ गिर गिर परत है? अरे बिटिया, ए बुढ़ापे में अब कुछ काम नाहीं करत बा। हाय बपुआ जौन बा बहिनी जात बा दूसर बियाह करे। तो तू गिर गिर परती है। कैसे बीते जिंदगी? तू और तोहार घर सब एक्के जैसे। तो पतोहिया कहाँ गए? पतोहिया वैसे निकरी लाए रहन, अपना दूसर बियाह करे जात बा। बैठा ही है। अरे, अरे बिटिया, अरे, करिए ये तू न, का बहिनी तू मारी देबू का? बुढ़िया जान नहीं है, बस खाली चिल्लाबू। माई, तू काहे चुप नहीं रहतू? या देख, रात में कचर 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 तू और तोहार मनई। मतलब और पतोह तो खूब सुंदर ही है। हम तो ई जितना कुछ होता है ना, सब तोरे पतोह के कारण। हम तो जानत रहे बिटिया, तू अपने बाप के सुन के थोड़ा माई के सोचबू, माई कैसे रही है, लेकिन तू निकरू ई पतोहिए नाई, नंगिन एकदम बहिनी, नंगिन निकरू। का सुन के का अफसोस करी हम? करमिया फूट गया, हमार बुढ़ौना दूसर बियाह करे। तोहार बेटौना तो दूसर करे वाला बा। ई सब जितना कुछ होता ना तोरे पतोह के कारण, हम अपने घरे ना, अपने घरे चार बात सुनी थे। ए, तो हमरउ सुन ला बिटिया, तोरे बाबू से बतियाने, भैया के दूसर बियाह कराई दी बिटिया, नाती पोता होई जाए, हमहू खिला ली इनके। अम्मा, ई का कहत या? का, आयो तू बहिनी? हाँ, तू आई गई। चलिन जा, का कहत या तू? अम्मा, जब यही घर में बरे भी है, तो हम कहाँ जाब? हम तहार मुँह ना देखे चाही। तोका जितना जल्दी सोचत है चली जात, उतना जल्दी माँ उद्धार होई जात। अरे अम्मा, छोड़ा माई गोड़वा। अब हमरे साल 2 साल में मान ले हो जाए, इतना अच्छा छोड़ माई गोड़। खिलायो, उद्धार हो जाए, कहाँ जात है अम्मा, जिन जा। हम तोका झेल, बिटिया जा इधर। हम अरे अम्मा, चला आवा, चला खनवा खाई ले। हम तोरे हाथे खाना ना खाब। भाई, काहे ना खाबू? तू का छटिया ले सब देखत है, गाँव देश का करतिया तू? तू जहाँ हम रही, हुआँ ना आवा करा बस। काहे बिट्टी? हम तोका ना देखे चाही। तू इनका समझा दे, हम जहाँ रही, हुआँ ना आवा कराएं। का बताई बिटिया, मनतिन नाहीं, नहीं जातिन भी हमरे जियरा काल बन गए बा बहिनी। का चाहती हमरे लड़के बच्चा ना हो इनके मुँह देख देख के? नाही बिटिया, अपने खातिर तू माई मरबई करत ही, अगर तू खाना देबू तबई खा। चला, चला, हम बने ही, चला खाए ले। मार, मार के गिरा दे, चला, हटा। अरे बिट्टी, चला तू खा हटा, हम खा लेबै। मार डाल दिया तू। चला अम्मा उठा। तू सही दिन छू, तोरे छुई मेरे छेद लग जात बा। अरे अम्मा, भौजी, ऐसे दिन, ऐसे दिन कहाँ हमरो हो जाई। चल बिटिया। का जनी कब तोहरे होए, होए तो गवा 20-25 साल। अरे होई गवा तब मान ले अब वो न हो, चला ठीक है, जा तू, हम सब चला, चला माई खाना दी तो कम। अरे बिटिया धीरे लइके चला, तोने हाथवा खनवा खाब हम। का बताई, एका ऐसे धई देहे यहाँ, एका जल्दी भर भुर के हटावे पीटे चाही। ई का काम लगाए? अरे भैया, यह भरत रहे, धई देत है, और बैठा, का हाल है? बढ़िया है, सबको बजरी मर गया पे तू भरते है। अरे रमुआ, का करी, जब धरे यहाँ सब अबे। सबको बजरी उजरी सब मर गया है, और बतावा का हाल है? अरे तई भैया भल्लो, ठीक है हाल ठीक है। आपन सुनावा, का हाल तोहार? ठीक है। तोरे घरा घर है। अच्छा। तोहार पता नहीं, तई भल्लू पानी वानी लियावा हो। हाँ, आवा ताई बाबू। आवा भैया, लियावा पानी। कौनो काम रहा का हमरे घर? अरे काम है भैया, तई के कुछ काम तो है ही है। बतावा, हमरे लायक जौन काम होए। पहले पानी वानी पी लिया तो बतावा। पानी वानी का, लगन से आवत है, कहाँ नमस्ते काका। अरे नमस्ते, नमस्ते बेटवा, बैठा। अरे का बैठी काका, बैठत बैठत तो हमार पूरा कथरी के नीचे से पूरा खटिया गायब हो गया। खटिया गायब हो गया? अब का बैठोगे आप, जान ला काका, हम तोहरे खटिया जात रहे हैं। अच्छा। लेकिन भले भवा जौन आके हियाँ मिल लिहा। बतावा, का बात यह है? अब काका का बताई, 5 मिनट रुक जा, पानी दाना पी ले, ओकरे बाद बात तो इतनी बड़ी बा ना, इतनी बड़ी है काका कि हम अब जान ला, बहुत हमरे लागत यह रेंज, बहुत गुस्सा हमरे लागत यह है। अच्छा। हाँ, ए लल्लू भैया, कहाँ गए यार, कहाँ गए लल्लू? देखा, कहे रहन तई कहूँ। वाह, आवत हाँ, वो नहीं बताई हैं। तै पानी वानी पिए के लिए आवा। जय राम, जय राम बेटवा, और? और सब बढ़िया है। कैसे आ चला आया? बस ऐसे घूमत टहरत चला आए, देखे या भैया बजरी उजरी भरत रहे, ऐसे चला आए। हम कहे दुनिया के मड़ी के बे तू बजरी भरत है। ना बताए दे का फोनवा कीजिए। ला पानी दिए। बताए नाही, अब बिना बताए के का बतउबे? अगुआ है, आके बतउबे ना, कैसे काम? 15 साल हो गया तो आज इनके खबर लेता है। आज तुम्हारा मूड रहा जाके का मार दी गोली। पानी। अरे नहीं यार। अबहिने तो खाना पीना खाए कैसे निकरे, घूमे टहरे, फिर मन हुआ चला आए है। असल में काका बात ये है ना। हाँ, बतावा। जौन दीदी हमरे यहाँ है, हाँ। कि जान ला कि उनके घर वाले इतना सतावत हैं उनका, इतना सतावत हैं कि समझ ला कि सुकून से ओका खाई नहीं देत बाटेन। काहे सतावत हैं? अब काहे सतावत हैं, यह चीजिया तो जाके तू पूछते उनसे तो बतउबो करतेन। ये यहाँ नहू लग से पूरे रोज इनके दू जने लगे इतना फोन करत हैं ना। का बात यह बतावा हमसे। फोनवा आवत है दीदी, फोनवा आवत है, उनका बहुत लड़का उड़का ना होता ही, उनका बहुत सतावत है, मारत है। लड़का नहीं होता है तो फिर सतावत है? हाँ। अरे वो तो परिवार हम देख भैया, 15-16 साल हो गए, इतना बढ़िया परिवार है, ई बीचे में कैसे ही उनके लोग के इरादा बदल के? यार का बताई, तू ऐसा अगुआ बन गया। अरे बाप रे, हमरे बहिनी कैसे पूरा मारा यहाँ, जिंदगी बर्बाद। अरे यार, हमार खुदे हमार नमूसी होती है भैया, हमार तक इतनी अगुवाई कराए है, कहूँ डिफ्यूट नहीं भए। बियाहे शादी में सब कुछ दीन गवा, सब कुछ बताओ, ही खातिर 15 दिन उ जमाने में, उ जमाने में, जौने जमाने में हमरे बहिनी के बियाह भा ना, उ जमाने में केहू घरे में फ्रिज नहीं रही, हम लोग फ्रिज दे हाँ, ये तो देहा है, देहा है। टीवी दे ही, कोई बार कलर टीवी के घरे में नहीं रहा। नहीं, दिहा है, दिहा है। जमाने में हम कलर टीवी दे बाटे। तो कैसे मार भगावत है आज? देख ला बाबू, देख जमाने में हमरे सबके खेत देवर आ देवे में कमी ना, लेकिन मरिहे करिहे, ये अच्छी बात ना आटे। नहीं, हम जाए के उनका समझाई देबे कि हाँ, तो एक हम बिल्कुल समझाऊ। पानी वानी पी ले, ठंडे दिमाग से थोड़ के बतावा ना। अरे हमका टेंशन होइ गए कि हम पानी पी कि जौन बताए दिया हमरे खोपड़ी पर नाचे लागी, आज तक हम कभो डिफीट नहीं भए, इतना बियाह कराई दीन। 2 लाख रुपया लोन लेके अपने बहिनी की स्कूटर दिहे ही वो जमाने में हम। हाँ, देहे, हाँ, देहे, हाँ। 2 लाख रुपया लोन ले रहे, बाप रे, आज तक हम कर्जा भरत बाटे, जान ले। अब तोहसे का बताई, ऐसे हमारी दोनों भौजाई हमार रोवत रहत है उनके बिना, अइनहू ऐसे रोवत रहत। भैया, का करबे अब? चलत ही भैया, अब हम तुरंत जात ही, अब उनके घरे तुरंत मिलब हम। जा देख लिहा, अब हम कुछ ऐसी ज्यादा हम बोलबे न करब, हमारे इतना, अब कभो अपने बहिनी को नहीं देखे रहे। अरे हमार पानी दाना पियास हेराई गए। नहीं, नहीं, तोका पनियो ना देबा तू, जा। हाँ। जा। यही लागे जब तोसे बड़ी टेंशन भैया हमका होई गए, तोसे बड़ी टेंशन हमका होई गए। कुछ कहीं नहीं बताई देते ही, इतना हम कबो सहे नहीं, लेकिन बतावा आज तक। जान ले बाबू, इतनी निक हमार नंद है, न खवा पिया पावत है, बतावे हम पाल लेबे उनका ले आके, लेकिन ऐसे न सतावे। नहीं बिटिया, तू चिंता न कर, हम जात ही, हम तुरंत कहबे। हाँ। ऐसा थोड़ी होत है, आज तक हम कबो फेल नहीं भए अगुवाई में। हम तुरंत जात ही, तुरंत कहबे हुआ। शांत रह। हिलाब थोड़ी। अगुआ बना है, तोहरे साथे होत है, अगर पहले बताओ तो ना, तो हम बताई जौन है। अरे का घरे में लग गया, हमरे बहिनी कही आया, बतावा। अरे का करी, केहू जानत रहन ऐसा हो जाई। चला, चला, ठीक है। चाही, कहूँ ओका चाही। का करबे? किस्मत यार। ज्यादा कुछ करी तो उन्हों को हम देख ले, बता देते हैं। चला देखा। चली यार, देखी इतना ससुरी खराब रास्ता है, वो कौन गाँव आए, ऊंच खाल दुनिया भरे के ससुर, बतावा, इतना ऊंचाई, इतना ससुर। अरे बाप रे, बहुत खराब रास्ता रही, हिम्मत छूट गए। केहू आ भैया? अरे भक्तिन भौजी, कौनो देखात नहीं दुअरवा, भैया नहीं देखात। अरे भक्तिन भौजी। ऐ के आया भैया बलाया, नजरिया काम नाई करत भैया। आवत तो बाटी। आवत ही भैया, बैठा रहा भैया। आवा, आवा, बैठा। आइ गया भैया तू? हाँ, हाँ, आइ गए। आई भले ओले रहा। हाँ, हाँ, ठीक है भक्तिन भौजी, सब बढ़िया बाटे। आई, अरे। बैठा, बैठा, आराम से बैठा। आई डंडा। का भैया? कहत ही सब ठीक ठाक बा? भले आई गांठ टूट जात बे, भले काऊ भले नहीं। गांठ टूट गए? आई, ई बतावा भैया, तू कवन अगुवाई करे रहा? मारे फूंक दे, हमारे घर बरी गए, हमरे घर मिली रही बर्बाद करे तो का? का भवा भक्तिन भौजी, तू बतौबू, रोवत काहे बाटिउ? बतावे लायक कुछ नाई बचा बा, चोर राज नाश होई गया, सत्यानाश होई गया, बर्बाद होई गया। अरे का बर्बाद होई गई, कुछ तो बतौबू भौजी। अगुवाई करे रहे, भगुआई करे रहे, समझे बहु भाई नाई करत भैया। अरे सब कुछ अगुवैया में पूरा दहेजवा वहेजवा सब दियाए रहे, अच्छा से बियाह कराए रहे भौजी, कमी का होई गए? अरे का बताई तोसे, कुछ बतावे लाए नाई ना अब। अब हमसे ना बतौबू तो कैसे बतौबू? तोसे का बताई, जौन कई देहा बीतत बिया, बिताए लेहे जैसे तैसे। वही कहावत, सुख नाई बदाबा। चार दिन के चांदनी फिर अंधेरी रात, चार दिन में बड़े खुश रहे, लेकिन अब तो कैसे बीतत बा। का बूढ़ा? बियाह करे तू विचार में आता? आइ गए फुकौनू धमचा फारू। ले नहीं बतला, हम कुछ न कह पाए। भैया और बढ़िया है, बढ़िया है, बैठा। बैठा, बैठा। बैठा। बैठा भक्तिन भौजी, तू कहाँ जाती है? बैठा ना, बैठे ला ना बे, तोरे सबके ना। अरे राम हो। और बतावा का हाल है? एकदम बढ़िया ही बाटे। ई बतावा हमका। हाँ, बतावा। कहो केका या मूड़ हम काटे रहे, जौन हमका जौन अट्ठा दिन दिखाई दिया, ये बता दे। कौन दिन दिखाई दिन? कहो, बियाह शादी करा, हमरे घर बचा रहा ने। अब एका थोड़ी केहू जानत रहा। हम तो अच्छी जगह से रिश्ता आपका तय कराए है, आपके लड़का के। नहीं, तय तो कराए, ओकर बात नहीं, बियाह शादी में कोनो कमी नहीं। बात ये इतना बताइ दिया कि कहो, जब ये मंगलिन रही तो का हमरे घर बचा रहा ना, ये बतावा। हाँ, तो मंगलिन रही तो फिर का, आपो को कोनो जगह जाए के जौन है बिचरवावे के रहा, एका तो हमका तो पता नहीं रहा कि मंगली है। ये जान लिया, अगुआ भाई, ये कुछ कहब ना, ना ये देख लिया, कहा धई लेता ही। सारी जिंदगी कमाई लगा दे दवाई में, ये जान लिया, लेकिन कुछ ना याद करूँगा कि आँख ना निकला, ये जान लिया। के दवैया में लगाया, ओका तो भैया बतौबे। ये जान लिया कि सबके होत सौ, तनी हमरे घर में नन्ना मुन्ना केहू आवे। हाँ। लेकिन ये जान लिया कि 15 बरिस होइ गया, कुछ नहीं। अरे तो ये मालिक का कमी आटे, मालिक का मर्जी के होई कि जौन है मा, अगुआ का कौन कमी है? अगुआ का जौन दोषी ठहरावत है कुल घर। हम दोषी नहीं ठहरावत, हमार का मतलब ये है हो, हम भाई लौटाऊ। देखा, अबहीं हम गए रहे हुआँ, और शिकायत आपका आया है, हम आपको कहे कि एहतिरा आदमी नहीं ना, तोहका कहे है कि एहतिरा आदमी नहीं ना। अब भैया देखा, ई मालिक के मर्जी आटे, एहतिरा केहू के बहन बिटिया का सतावा ना। नहीं, हम सतावत ना है ना, देखा। बिल्कुल सतावत है। हम देखा अगुआ भाई, एक का चीज और कुछ कहब ना। हाँ। डायरेक्ट हम भाई कतो पंचायत कराओ, छोड़ी छोड़वा कराओ। पंचायत कराए ले, चाहे थाना पुलिस के ले, हम अगुआ कोनो गलती नहीं ना। ये बिना छोड़ी छोड़ो, छोड़ी। कैसे छोड़ी छोड़वा करबे भाई? ये बिना कि देखा, हमार लड़की आवत नहीं, 5 साल होइ गए। हाँ। ई बिना नहीं आवत है। हाँ। हम भाई देखा, अब या तो पतोह रखी या तो लड़कियां रखी। ऐसा कुछ नहीं ना, जेके बिटिया या ओकरे, ओसे जाए के पूछा, ओकरे मुँह पे का बीतत है। तोहका तो जौने समय में टीवी, फ्रिज, कूलर सब दियाए दीन ही, स्कूटर उस्कूटर जौन है का कहत ही, और अब हमार मालिक के कमी है तो वो बिटिया पतोहू का करे, वो लड़का का करे बेचारे दुइनो। बतिया ठीक है, सब चीज हम मानता है। मारा अगुए के ऊपर फाट हो जात है। जौन कुछ आए, सब हम लौटा दी। ठीक है, पंचायत होई ही, पंचायती में फैसला होई। उनका बताइ दे, जाया घरे। हम बताइ देबे। अब यौरे पऊ आ जाए। हाँ। और मऊ आ जाए। हाँ। हो जाए फैसला। बिल्कुल हो जाए फैसला। हाँ। उठ है फैसला, आधे पाप आ जाए, आधे पुन आ जाए। अरे मोर दादा। का भा? हमका सब जने भगावत हैं, कहत हैं भाग जा। के भगावत है? बाबू भगावे, अम्मा भगावे। ससुरे वाले? हाँ, बताओ हम कहाँ जाई? काहे बरे भगावत है? कहत हैं तोरे लड़के बच्चे नहीं हो, जा भाग जा। अरे, ई तो भगवान का मर्जी आटे, तू टाल कैसे बहिया जी? सुन ले भैया। के आओ? हम ही घोरावत ही अगुआ। हाँ, बोला। और कहत है कि बहुत पतोहू का अपने परेशान करता है। परेशान हम ना करते ही भाई, इनके करम वैसे एक है। करम उरम कुछ नहीं ना। अब ये जान ले कुछ नहीं, हम इतना जौन कहती हमारे घर में ना रहा बस। तोहरे घर में ना रही, पंचायत होई के आधे पाया पंचायत कैली है। हाँ, हो कैले पंचायत। हाँ, पंचायत कैली, हमका तो डर नहीं पड़ी है, आज तक हम डिफीट नहीं खाए हैं। अच्छा, ठीक है। हाँ, लेके आया जितना तोप लेके आवे को होई। जा हो, अब ये रोपा आ जाए। आ जाया। देख ले, जा। हाँ, हमहू देख लेबै। हाँ, ठीक है। बस, ये जान ले कि यो बता। बैपरत नहीं बनता है, अगुआ खराब है, नून तेल डावे अगुआ ना। तोहरे खिया बियाह कराओ तो अगुआ नून तेल डावे। बैपर नहीं पावत है कि पतोहू बतौबिया हम मुछंदर रही बड़का। कहो जानत रहे तबे हमरे खिया बियाह कराया। पंचायत में मिले हमका एहतिरा जी बतावा। हाँ, चला ठीक है, जा, ठीक है। अब ये देख लेब हम पंचायत में का हुई। ये जान ले और कुछ न कहब। एकरे बाद, ए बूढ़ा, निकारो कुलरी गड़ा को चाहे जोन हो तौन देखा जाए। जेल चला जाब होए, लेकिन इनका फैसला कर देखाओ। आ दुल्हन तो कब राह न देब घरे में। एका लिख लू, चाहे जौने पन्ना पे लिखे को लिख लू दुल्हन, बस और कुछ ना कहब जा। अब चलता है, एकर तैयारी बनाऊ बा। चला हो निकरबे? हाँ, चला, तैयार है। हाँ, चला। चला। ए लल्लू, लल्लू। का यार चिल्लाता है? अरे तई प्रधान जी के अरे चला, ई सब छोड़ा, चला। कहाँ चले गए हैं? अरे चलबे तो। चला, चला, जल्दी तैयार हुआ। चला, ठीक है, चला। हाँ। हम लठिया में ही आज एक एक जने का आज जौन बुढ़वा है ना, हाँ, हाँ। ओकरे ही बुढ़ौना का आज मुहना में हुर दिया। क्यों लड़ाई झगड़ा नहीं करे, कहे जौन पंच पंच है, कहीं बात माने। चला, शांति, शांति से काम करो। हाँ, वो लड़ाई झगड़ा नहीं करे। जय राम प्रधान। जय राम, जय राम। कहा रही? हाँ। जौन हमारे बेटी के बियाहवा करे रहे ना, हो गया 15 साल। अच्छा, हाँ, तो करे रहे बड़की के ना? हाँ, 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 तो वही की जौन है मारत उरत है। अच्छा। मतलब मारे नोरे है, छुट्टी छुट्टा के बात करे हैं, पंचायत रखे ही। अच्छा, कब रखे हैं? यही नियरवा पर रखे हैं, चला आवा चली। चला, प्रधान जी। चला, हम आ जाते हैं, चला। चला, ठीक है। चला, हम थोड़ा 10 मिनट में आवत है। ठीक है फिर। जैसे आवत है, हाँ। तो केहू जने कहते ज्यादा मतलब उ न करी, हिसाब से बात कई के का फैसला करा दीन जाए। हाँ, हाँ, हिसाबे से बात हुई। और नहीं तो लड़ाई झगड़ा वाला काम न करे, नहीं, गाँव देश का, गुर्रा वाला काम ना होई। गाँव देश का बात ये बुराई ना होए। नहीं, कुछ न होई। हाँ, ये सोच जान ली। हाँ, आज सब फैसला हो जाए। सब लफड़ा खतम हो जाए। लफड़ा खतम हो जाए। हाँ। आवे दा, आवे दा, पंचायत तो नहीं बटुरवाए हैं। नहीं बटुरवाए। हम लोग पहुँच आए हैं, लेकिन उन लोग अब केहू निकल नहीं पाए हैं अपने अपने घरे से। अगुआ हो, हमार बात सुन ले हा, तोहारे इज्जत लगा दे, नहीं तो बताओ इनका वो कह दे। अरे नहीं भाई, झगड़ा लड़ाई नहीं, नहीं, झगड़ा ना करे, हिसाब से बात प्रधान के बुलवाए से, अगुआ के बुलवाए से मतलब का निकरी, लड़ाई करा तो पहले लड़ ले होते। चला ठीक है, आवे दा, बैठा रहा, इंतजार करा, देखी थी कितनी देर में आवत है। देख ले जौन तोप लेके आवत है, आवे दा। का ताई? हाँ। बूढ़ा? का हुआ? केहू देखात नहीं ना, हमका लगा डर के मारा भाग गए का? आवा, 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 आवा। देखात है गऊ का? आया बाबू, चला। पेड़ पे चढ़ के बैठा है सब। पेड़ पे ना आया, इनरवा बैठा है। आवा, आवा। अच्छा। आवा फिर, का ताई? बुढ़वा रंजे वाली बात करत बाटे, जान ले। कान मुँह तो खून दी। का? अरे बुढ़ऊ। का हो? कौनी का आवे का है? दे दे, हो जाएगा, हिया दे दे, दे दे। आवे तो भाई खुदे फरिया जाए। जरा भी खपड़ी हुए। अच्छा, बुल्लो, बुल्लो भागत। का ताई? राम राम पंच। राम राम राम। का ताई? ई बताओ हमका। आवत आई, आई से बैठत आई। अब बैठ जा। आप वही कहती बैठ जा भाभी। हाँ, हम बैठा लेते, टेंशन न ले। का ताई? लाई गुड़ आए कि नहीं? बैठो। लाई गुड़ खाना तहार सहुरो आज लाई गुड़ ला दे। अच्छा, ई बतावा हमका अगुआ, ई बतावा हमका, पहले लाठी चले कि पहले फैसला होयो? लाठी और फैसला नहीं, पहले आए हा और हियाँ फैसला होई। प्रधानो जी आए हैं। जान ला अगुआ भैया, तू रोके यार, यहाँ बोले ना, नहीं तो भाई इनका भाई बताई दी। आ यहाँ पंचायत को लाठी डाल। अरे मूर्ख है इनका। अरे सब जने शांत रहो यार, झगड़ा करे आए तो का करे, हमका बुलाए है। वही चीज तो। का ताई? अगुआ? हाँ, बतावा। केहू अगर रंगबाजी करत हो, बताओ, रंगबाजी समा होई, त हमका पहले काहे नहीं बताए? रंगबाजी उंगबाजी न चली हियाँ केहू का, हियाँ चली फैसला। अच्छा, ई बतावा हमका, केहू एमे आए फैसला करे वाला, बुजुर्ग बात करे वाला, खाली एमे गदेला हो? हाँ। बाबू, ऐसे बैठा। बियाहो ऐसे कराए दे, पंचायतो ऐसे करावत, हाँ। ई कहत ही हम, देखा भाई, हमका जौन काहे खुल के कही थे, कहो। नहीं, नहीं, जौन बात हो खुल के रखा। ई बतावा हमका, हम तो भाई मोरे, देखा भाई, सब भाई बियाह शादी करत हैं तो भाई कुछ होए के चाहिए। अब भाई जब कुछ ना होता है तो भाई हम तो छोड़ते भाई, देखा अपन लड़किया के दूसर बियाह करवाई है। काव कहा था? काव कहा था? तू सब बता दो कि फैसला। अरे तो बाबा, 15 साल का दिन बीत गया, अब तक कहाँ रहे है? नहीं, अब भाई देखा जाए। अब तक कहाँ रहे? 15 साल का दिन बीत गया, तो अब कहाँ रहे? भाई देखा, अब 15 साल के बाद बोले आया। नहीं, वो तो बतिया ठीक है, लेकिन अब देखा, जब बोले के मौका देन भाई, तो बोलते हैं। बोला तई तब है, हमारे घर बर्बाद होई के बा। हाँ। का करी हम सबे, कहाँ खोई? तो हम तो ये भाई कहते हैं कि भाई सबको जौन अटे, भाई ज्यादा मैं बोले का फायदा, हम तो कहते भाई रफा दफा करी ई टाइम से, जौन ले दे हुआ, जौन अटे छुट्टी हुआ। अपन ले दैला, अपन बिटिया लेके जा। हाँ, बूढ़ा। और कुछ कहा अपना। ऐसे कहूँ भवा है, कहूँ भवा है देश दुनिया में ऐसे, ऐसे भक्तिन भौजी कहूँ भव हो तो बतावा हमका। गऊ सुना तो काऊ कहा तहाँ ये? नहीं भाई, जैसे भा नहीं ना, लेकिन काहे के मतलब ई है कि अब भाई बताओ हम का करी, हमार काहे के मतलब वही है, हम सोचते या तो दूसर बियाह कइ दी। एक रोटी देवा नहीं ना। हम तो कहत है अगर ये रहा तो भाई दूसर बियाह करे के बाद ये रहा साथे तो ठीक है, रहा खातिर मंजूर हो तो ठीक है, कैसे मतलब आगे कैसे चले, आप ही बताओ आप। भाई ओमा त आपका नसीब खराब है तो उन का करे, लड़की पक्ष वाले का करे? का करे? हाँ। लड़की पक्ष का करे? और अब भाई उनके जगह बापो की बिटिया हो तो करते हैं इसने। भाई देखा, अब माई हमार देखा, हमार बिटिया बहनों सुना। हाँ, भाई मोरे देखा यार, जौन सब बात का हिसाब। हाँ, जौन में का हुआ या बाटी सबके लड़किया बच्चा हैं। ई गलत है। बतिया ठीक आटे, लेकिन फिर बताओ भाई। कहूँ एको बात हमका बतावा, जौन है का कहती, अगर केहू के पतोहू के लड़का न होत होए, हाँ। तो का ओका छोड़ दे है, केहू बहियाए दे है? एक केस हमका बतावा, आप बुजुर्ग है, दुनिया देखे है। भाई देखा, देखे तो वही, लेकिन बहुत खतरनाक अगुआ है, अबे हमार मुंह सलग जाएगी फिर तो थाम ना पाई। भैया मान तई सब चीज आटे, कहो गांव बोला के मरबे का हो केहू? मारे बरे नहीं बोला यही। बताया हमका। अपने बुद्धि से सोचा एका। हम तोहार बिटिया न रख पाउब भैया, अपन बिटिया लइके तू तो भक्तिन भौजी बस भाई एक ही रटन बनाई लिहे बाटी। बुढ़िया जब से आई है, बकर बकर बोलती नहीं है बस। ये बुढ़िया आगे आगे सब बोलत बोले ना। नहीं बोले का, ऐसा बात है। अभी है, जितना तू सब समझत बाटे। अच्छा, शांत रहा भाई, शांत रहा। हाँ, शांत रहा। हम ई कहत हई, ई बतावा भाई, हमार तोहारी है, बतावा, हम तो भाई न रख पाउब। तो न रख पाउबे तब हम प्रधान जी के बुलवाए हैं, सुना, इनका प्रधान जी से बतावा पूरी व्यवस्था बात। करा, इनका बुलवावा पुलिस से। प्रधान जी का ऐसा है, हम कहत है, चुप रहा बुढ़िया। सुना, हम सुना प्रधान जी, हम कहत है पुलिस बुलवाई ला, दहेज प्रथा में इनका लोग का अरे हाँ, जब न मनही ना, जब न मनही तो भाई खुदे मन टूट हो जाई है। हाँ तो भैया, अब आप अब गाँव का इज्जत याटे। आई गए, आंधर बात बरे पड़वा चबाए जाए। गाँव का इज्जत याटे, गाँव का इज्जत ये करके ज्यादा नहीं बोलत है, नहीं तो भाई 1 मिनट में इनका हम ठंडा कर दिया। हाँ, हाँ, सही बात है। भाई अब मान जाए तो ठीक है, न माने तो फिर आगे कार्रवाई हम करें। देखा भाई, हम पुलिस दरोगा बहुत देखे भाई, बोलवा लिया। अगुआ के नाते समझाई देत है, नहीं भाई, 5 मिनट लागी, आप ठंडा हो जाबे। बलवाई लिया पुलिस का, पुलिस का डेराई जाए का? ठीक है, रुक जा, इन्हों को बात सुने ना, एक बार बहिनियों से हमरे पूछा कौन कौन इनके गतिया करत रहे ने, कुछ बतावे दीदी, का का करत रहे हुआँ? एन जौन बुढ़िया अम्मा बैठी हैं, हाँ। एन इतनी खराब यहाँ, इनका संझा सुबेरे कही, "चला अम्मा खाई ला," तो कहा, "तू हमार, तोहार मुँह न देखब," और का कहा थी, "तू चली जा, तोहार बनवा खाब ना।" हमरे मुँहे में लाठी घुसे। हाँ, इनका सारा गला मुँह ना देख के ऐसे बोली, अपन मुँह ना देख ले, अपने बिटिया के मुँह ना देख ले। खराब है, तब तो पियरा पहिर के गाड़ी से उतारी हूँ, पियरा पहिरे हम रहे। तहाँ सबका सुनब ना, अपन बिटिया ला जौन दहेज है, वो लेके जा। हाँ, ठौका लाग जा, ठौका लाग जा। देखा, मुँह बनाई लाग। तू यार, ए न माने, ए न माने। लगा, पुलिस के फोन कर, नहीं, ठंडवाई दे। हम यार गुलाम ना भाई, ए लोग न मानी, रुका, हम पुलिसवा बुलाए ले थे। हाँ, पुलिस बुलावा। तब मानी। सही हो जाए, पुलिस। हाँ, का कानून फैसला करिए, वे लोग न मानी। मनबे कि नहीं बतावा, नहीं तो आगे हम कार्रवाई करी। बुला ले, आप बुलावत हैं। भाई, बुला ले हाँ? भाई, अगर भाई बाद में तू पछताबू कि प्रधान जी गलत करे हैं। एमा गलत बतिये का बा भैया, हाँ। कैसे मतलब क्योंकि बहन बिटिया ऐसे छूट नहीं जाते हैं जब साथ लोग बोलते हैं। प्रधान जी, हम माने आपके बात ठीक, प्रधान जी, हमरे एक ही भाई है तो कैसे घर परिवार चला, हाँ? बुढ़िया बुढ़वा अगर तू इतना नहीं निक प्रधान है, बुलाई ला पुलिस देख अच्छा, चला ठीक है। हाँ। ठीक है, बुलावत है हो। हाँ, बुलावा। हमहू केहू जाना दुनिया में, यो जिन समझे। कब उड़ा? अरे तू नहीं मानत, रुका रहा भाई, 5 मिनट भाई, तू खुद ही तू ठंडा हो जाबे। अरे दरोगा जी। हाँ, कौन बोल रहे हैं? अरे प्रधान बोलते हैं खिदिरपुर का। अच्छा, हाँ, बोलिए। थोड़ा आओ यहाँ पे तो। क्या हुआ, कुछ बात हो गई? हाँ, कुछ थोड़ा सा बात है, जल्दी आ जाओ तुरंत। ठीक है, आ रहे हैं। आ जाओ, आ जाओ। हाँ, रखिए, मैं पहुँच रहा हूँ। हाँ, ये। अब आवे जा। आवत है। आवे दे तो बता। तूने हम डेरातो ना, का खरीद लेबो इनका सबका भाई ने। अरे। ये जान ले भाई, खरीद लेबे इनका। कादी बूढ़ा? का हुआ? लगाई का फोन हम आऊ? फोन न लगावे, कई नंबर में तो इनका सबका धाई के उड़ाई दे। अब हम देखी थी नंबर वाले। हाँ, आ सुना, एक चीज बता दी भाई, लाठी करे बात चले, जेका कहो भाई, लाठी लाई ले जाए अपनो सबको भाई, नहीं हाथ तक ऊपर हाथ ना उठाए। बगलवा ही नरवा में ठेली देब, ज्यादा बोल जाता हो। हाँ, एमे पानी है का है में? इनरवा में। और का झूरे में ठेली का? हाँ। सपेरा में। देख ला, हम हुआ जौन है, बहुत इछला चूल्हा देखा कि बर्दाश्त नहीं। कीरा बीछी से हम डेरावो ना, तीन चार कीरा बीछी का इसे कचर डाई भाई ने। हैं? के यही बोलत है बाबू। बिटिया गोरी गई बहिनी। नाई देखत तो तबे तो एको दिन केहू पूछे ना आवत गऊ। अच्छा कहो अगुआ, ई बतावा हमका, सब चीज मान ले ठीक है, कहो लाई गुड़ काहे नहीं मंगवाया का, नियम नहीं मालूम है का? तो पानी पी तोहरे सहुरवा पहिया लाई गुड़ मंगावे का? ये जान ले, एक आध दू गाड़ी पुलिस तब मनबे न करब। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। और दरोगा जी, हाँ, आओ थोड़ा आओ। हाँ, आइए, आइए। आओ थोड़ा इधर से ऊपर आइए, आओ इधर बताता हूँ। दे दे जगह, दे दे, दे दे। दरोगा जी आ गए हैं, खुदे वहीं सब फैसला हो जाई। लो, आप बैठो यहाँ। हाँ, बताओ क्या? लड़की का मैटर है, ये लोग 15 साल हो गए शादी होके, और उसको ये छोड़ रहे हैं। क्या सुनाई दे रहा है दादा, यही करोगे? नहीं, हमारा कहे का मतलब ये है, देखा माई बाप, हमारा कहे का मतलब ये है, ये सब जो नाटक है भाई, देखा लड़कियां बच्चा ना होता है तो भाई हम का करी, हमारे पास कौन ऑप्शन है? इंस्पेक्टर साहब, पहले तू ही बता, ता बियाह हुआ भवा कि नाहीं भवा? इस बुड्ढी को शांत कराओ। ए, शांत रहे बूढ़े, शांत। सब कुछ पूछ के शादी किया जाता है। नहीं, मतलब साहब, हमार कहे के मतलब वो ये है कि हम तो सतउबो ना करी। मतलब तुम्हारे बच्चे नहीं होते तो बुड्ढी छोड़ देते? नहीं, नहीं साहब, कहती, ए दुलहिन हो, ए दुलहिन, यहाँ आवा। हम का कहे, हम का कहे, हम कुछ कहबो भाई। कहे बिटिया, बताओ। जौन है सही बताओ, इनके अब पुलिस कहे ना आ गई तो पुलिस के सामने अब जौन है का कहा। अरे तो अंदर कर देंगे ना, निकालना भूल जाएंगे। अब बूढ़ा, हम तो कुछ नहीं, नहीं बूढ़ा जौन कहे वो नहीं जा साहब, हम का करी? टाठी में खाना निकाल के देत, टाठी सहित बहाए देत रहेन, कहेन कि तोर मुँह न देखब, तोर मुँह देखे जौन है दिन नहीं पार होता है। साहेब, हम कुछ ना करे, हे नहीं, बुढ़ऊ बहुत छठियात रहे, हम जानी ना, नहीं लेके जा। नहीं, का इनसे ज्यादा ही बुढ़िया नागिन है। बस ये बुढ़िया खतरनाक है। नहीं, हम देखा, हम कहती देखा, साहेब, हम का गंगा जल उठा लिए, इनका कुछ ना कहे। गंगा जल उठावत है तो तीन चार थान है तोहरे जेबा में रहा है। ई जान ला दरोगा साहेब, इनका लाई जा बंद कर, यही बुढ़वा के चुतरे पे इतना लाठी मारा ना, इतना लाठी मारा कि दोबारा जान लेकर बाहर निकल। एक मार मार, एक दरोगा जी इतना मारा कि चूतर कला बट्टू हो जाए। आ जौन उ नंदिया है ना, उ तो सपोली नहीं है, उ 24 घंटा हमका मारत रही घरे में बंद कर। इनका तीन ना जने का। अच्छा, कहती साहेब हो, उ ऐसे नहीं जौन अटे, ई सब, ई तो घरे में ऐसे मैटर चलता। दुलहिन चलबू ना का घर का, इतना लेट होता है। एक ही बुढ़ियो देखा यार। अरे बहिनी, तोहका ले आए, पुलिस दरोगा बुलाए हैं। चला भौजी, चला घरे चला, हम सब आने आई। लेकिन अब लिया जात, लेकिन झगड़ा रही, सुनाई ना, का जान लियो। ये लोग का सही से रहिए। नहीं। हम तो सही से रहबे बिट्टी, लेकिन तू अपने ससुरे चली जाबू तो। हम ना जाब, हम नहीं, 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 कुछ नहीं, नहीं, चली जाती है दुलहिन, आवा चली। ए, सुना, हम सब आने आ रहे, प्रधान भैया नमस्कार। अब सब ना चीन्हे ना। मतलब आने आए हो पूरा गाँव इकट्ठा करके? नहीं, नहीं, हम तो आने आ रहे हैं, हम तो ना दुलहिन, हम तो आने आ रहे हैं ना साहब। आने आ, सही सही बताओ बिटिया। कह रहा हूँ उनके आने आ रहे हैं वो तो। आने नहीं आ रहे हो, तू झूठ बोल दिया, पुलिस देखे। का हो, ए बुढ़ऊ? कहती बूढ़ा पलट ले। कहती, चला दुलहिन, आओ चली घरे। जाती है। चला बहिनी तो चला, चला, ए दुलहिन, आओ चली घरे। आवा, चल। अच्छा, जाओ। दरोगा जी तो समझा देना इनको। पहले बात सुनो। हाँ। लेके जा रहे हो, हाँ। लेकिन अच्छे से रखना, अगर दोबारा मुझे आना पड़ा इनके ना, साइन करा लो। बहुत भारी पड़ेगा। पहले साइन करो। नहीं, नहीं, माई बाप कुछ ना हो पाए, माई बाप ये जान ले कुछ नहीं। कुछ नहीं, माई बाप अगर सुन लिया ना तो ये जान ले। का वही थोबड़ा गोदला गोदला। नहीं, नहीं, कहते ही। तुम लोग ज्यादा ना बोला करो, जब चार मनई खड़ा है ना तो बोला ना करो ज्यादा। चला दुलहिन आओ चली। का भैया प्रधान? चला ठीक है, अब चला मान जाता है, चला लिखा लियो। चला कोनो बात नहीं, चार आदमी की बातों माना जाता है, दरोगा जी आए हैं, प्रधान जी आए हैं। आराम से रहो ना, लेकिन अब हैरान ना कर। तू ज्यादा लड़ाई उड़ाई ना करियो अब। कहत ही अगुआ भैया। हाँ भैया। कहत ही आया हो घर आए का। आउब, आउब, आउब। आया गुड़ पानी पिए जाया। आउब, आउब, आउब। हाँ। हाँ। ये कहो, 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 सबको कहो, होते नहीं यार, रिश्तेदारिया हम सबको यार, जान ला जोहत रहे, केहू दिखाई नहीं पड़ते। करी थे हम सबे, लेकिन तू पहले तुम दोनों शांत रहो। हाँ। तुम बहू हो ना, दोनों को पैर छुओ और चुपचाप जाओ इनके साथ। अरे साहब, जरूरत ना, खुश रहा। उनका छुआ, सबने छुआ। चुप रहो तुम, जब बड़े लोग बोल रहे हैं तो आप चला बिटिया लिया है, चला। हाँ। और अब कौनो बात सुने के ना होए, हमका इहे एक नहीं बियाह है, 100 बियाह करा चुका है, कहूँ आज तक बात नहीं आए। ये जान ले पंचो, ये हाथ जोड़ते, अगर अब हमार गलती भई ना, तो आज सबके जूता हमारे साथ। जूता सर ना हो। ये जान लिया, या देख लिया। बस एक आध बूढ़ा। चल, ए, आवा दुलहिन, चली। आवा, कहती, बिटिया। कहो को छोड़वा हुआ, कम पैसे चला जी भाड़ा। वो दूसरा गाँव की है कि कौन क्या, क्या? भाड़ा चला, चला। इधर से जाओ, इधर से। हाँ, साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहेब। साहब, इनके जेबिया में चार पाँच थाना रहा। नहीं, वो दादा जाई सवारी से कि ओठा से? नहीं, साहेब दरअसल चल, अब जब होई गया तो विषय बंद करा। हाँ, हम ओझा ही ना, तीन चार थान होई। जाओ, जाओ। हाँ, चल, चल, ये बूढ़ा, चल। आवा। का ताई का? कहाँ गई बेटी तोर माई? आ माई। आवा। ए, बिटिया भाग जा, दिया लिया है, चल तू। हाँ। का ताई आया हो सबको आए? अब तू भंडारा करा भाई। हाँ, ठीक है साहब, चलते हैं। चल बुढ़िया निकल जल्दी। चलिए। चल, चल। यहाँ है, मुँह देख।